पुलिस पकड़ ना पावे। ना पकड़ पाए। पकड़, पकड़। ए, हैजा गाड़ू, रुक जा। ए, हैजा गाड़ू, ए, रुक जा। ए, अरे साहब, देखिए। बस करा, बस, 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 कछुआ के चाल चलावत है। कछुआ के चाल? उ साहब उतरी जाए? हाँ, उतरा। आवा। कहाँ, मतलब, कहाँ चले का है? अरे, यहीं चिगुड़ा पुल के निचवा तो वहाँ ना, यहीं ठहिए तो वहाँ सब डकैचवा है। डकैचवा यहीं है? हाँ, यहीं है। कुछ जनबो वनबो करत है कि वैसे लिए चला है? मैसेज आवा रहन, ऐसे आवा ही, ऐसने थोड़ी फालतू केहू आए। फालतू का करे आवा जे यहीं? आए? देखा, दोनों जने साहब अकेले ही। अकेले ही, पुलिस की नौकरी ले है, अब अकेले है, पुलिस के थक बना। अरे बियाह भा है हमार। बियाह भा तो का हुआ, मेहररुआ छोड़बे नहीं करे जोन बियाह भा है। अरे ओकर बात ना है, मतलब शादीशुदा ही मान ले के मार ओर दे, सारे डकुए बहुत हरामी होत हैं। अरे फिर वह बात कहते नहीं, जान हथेली पे लिए तो कोई डर ना किस बात का। पान में खावा वाला होता। पान नहीं खावा जाए, चला। अरे खवा देता साहब। अरे चला, पान का करबे खाई के? नौकरी करता है, पान नहीं जीवन में नहीं सकते। अरे कहाँ इतना पैसवा है? चला चुप मारे। हाँ, चला, बहुत बतावत है। चला साहेब, बहुत गहराई है साहेब, जानता है? हाँ, गहराई तो है, लेकिन चोर तो पकड़ना पड़े ना। अरे साहब, चला चलते घरे, जानता है, बियाह शादी, ये तो बियाह शादी करे हो तो यार, चोर पकड़ने के लिए नहीं किए हो। अरे नौकरी करने के लिए किए हो। अब वो कोई बात ना है, मेन बात एक शादी हो गई है तो घर रहोगे? अरे, एको महीने बीत जाए चाहिए साहब। एक महीने से क्या मतलब? चोर पकड़ो, देखो पगार मिलेगी, तब भी जनानी भी खुश रहेगी। अरे, ओकर बात ना है, डर लागत है साहब, चला। अरे, डर नहीं लग रही, चलो वहाँ चोर पकड़ने। डर लग रही है यहाँ पे, चलो। साहब, हम इस्तीफा दे देब नौकरिया तोरी, बता देते ही, चला। इस्तीफा दे दोगे तो क्या हमारे लिए दे दोगे? दूसरा आएगा आपकी जगह। चलो, ठीक है। हाँ, चलो। जब से अड्डा बदला गा है अपना सबके, ओए खंडहर से, हियाँ बहुत सुकून है, कौनो पुलिस ना आवत है। हाँ, सही कहता सरदार, हियाँ ठंडी हवा चलती है, पहाड़ी इलाका है, नाक सिफदा है। हाँ, ये तो है, पर कब तक छिप के बैठा जाए? हाँ, बहलियापुर में चला लूटी जाए। का लुटबे यार, हुआँ का बा, केहू किहाँ ससुरी के कुछ ना मिलत। दुई तल्ला घर दिखा रहन हमका। अच्छा। ओहमा कुछ ना आया है यार, तब की लूटे तो रहे, का मिला? हाँ, दुई बोरिया आलू उठा ला रहे हैं। आलू से काम ना चले। वही तो कुछ ना आया होगा। चलो, सोना चांदी हेरा। सोना चांदी ना, हीरा जवाहरात हेरा चाहती। हीरा जवाहरात? हाँ। अरे सोनो चांदी तो आटा की माटी आऊ। अरे ओके कीमत ना आया है सोना चांदी के यार। काहे नहीं कीमत यह है? का हुआ है, माटी के भाव से बिचात है। माटी तो बहुत महंगी है अबहीं। का महंगा, हीरा जवाहरात लइ जा मार्केट में, पूरा करोड़पति बन जाबे एक्के दिन में। कौने एरिया में डकैती दावा जाए? चला देखा जाए यार। गौना के नमवा बतउबे सरदार? हैं? गौना के नमवा, कौने गाँव चलबे? चला आगे चले, बढ़े जाए तो मालूम चले। हियाँ फिर यहाँ खाओ कुछ ना, यहाँ भूखा मरत है। ए, रुक, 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 रुक। ए, रुक, रुक, रुक। भागो, भागो। कहाँ सारे ए, रुक, रुक, पुलिस आ गए। भागो, भागो। चलो, भागो, भागो, जल्दी। जल्दी भागो। नदी पार करे के है। जल्दी चला, पुलिस पकड़ ना पावे। ना पकड़ पाए। ए, हैजा गाड़ू, रुक जा। ए, हैजा गाड़ू, ए, रुक जा। ए, अरे साहब, देखिए। हवल। अरे राम हो। साहब, साहब, लाग बहुत जोर। अरे, मैं भी तो गिर गया हवलदार, उठो जल्दी। अरे, अब निकल जाएंगे, उठो। अरे साहब, लाग। अरे, उठो। रुक जा साहब। आ, आ। जल्दी, जल्दी आवा, पुलिस पकड़ ना पावे, निकल ले जल्दी। चप्पल हाथे में लइ ले, नाहीं खरीद न पाउब, बता देत ही। ले चप्पल। पैसा के बहुत कंगाली चलत है ऐसे में। अरे सरदार, बहुत गहिरा। अरे बहुत गहिरा है, ओमे जिन जा, नहीं बूड़ जाबे ना। एक ही चला। अरे रुक जा, नहीं मार फाट जाबे, बता देत ही, तो रुक जा। अरे तुम्हारा फाट जाबे का, रुक जा। अरे रुक जा। अरे रुक जा, कहा है? अरे साहब, उठा यार इनको। का बा? जल्दी आवा। हवलदार, तुम्हारी बंदूक कहाँ गई? बंदूकिया लागत है हगे गए रहे, वहीं भुलाई गई। बे, हगने के लिए वो बंदूक है कि यहाँ सरकारी तमंचा है? अब चलते हैं फिर, आवा। भागा जल्दी जल्दी, पकड़ न पावे पुलिस। अरे राम हो, अरे राम हो, लागत है साहब भाग गवा। भाग गए? साहब भाग गवा लागत है। तुम्हें मैंने कितनी दफे बोला था कि स्पीड में भागो, स्पीड में भागो, तो धीरे धीरे भाग रहे हो। स्पीड में ना, अपना पीछे रहत रहा। मैं क्या पीछे देख रहे हो, पूरा एकदम बुरा हाल हो गया है। निपोरा जिन बतावा करा। निपोरा, अभी मुझे कह रहे हो निपोरा, जूनियर हो के निपोरा बता रहा हूँ मैं। उ साहब का अबहीं पकड़ ले होइत ना तो हम इंस्पेक्टर बन जाई। हाँ, आप इंस्पेक्टर बन जाते, मैं कमिश्नर बन जाता। कमिश्नर नहीं बताऊँ, सब बन जाओ, वैसे सहुरवा आया था। तो आप कैसे इंस्पेक्टर बन जाते? अरे हम पकड़ लीत ना जोन। पकड़ के दिखाए होते तब मानता ना, जब तक मैं साइन ना करता कुछ ना होता। ना, रोआ रोआ फूट गया साहब हमारे। हाँ, फूट तो गया, दिख तो रहा है नीचे से ऊपर तक। चलत ही हरदी उर्दी लगवाओ। हाँ, चलो, हरदी तेल लगाओ, चलो। चलते ही। की मार खाए और यहाँ गुंडों को पकड़ नहीं पाए। बतावा तहा, सारन कान कौन डाकू हम पकड़ ही नहीं पाए। कौन बताए? बहुत तेज, बहुत तेज भागत रहे। हाँ, साले नाहरी खूरी में ऐसे ऐसे चल चल।